जीजी, खाना वाना बने के नाई हो? ए बहिनी, चुप रहा, आवा तू हियाँ आवा, पहिले बैठा त। का बा जीजी, का भवा? हे देख, देख नहिया, हम तोसे एक ही बात कहत हई, केहू से कहे ओहे जिन। कवन बात है जीजी, बतावा तो। हे देख, उ जब से छोटकी आई बाटइ, तब्बे से हमार सभे के कउनो माने जान नाई बाटे यहाँ घरे में। का हम सभे मनई न होई? बतावा, हमसे कतौ घास कोयरे में से आई रहे? हमहू से हमार से महतारी बाप पैदा किहे रहेन, बियाह किहे रहेन, बढ़िया से देख ताक के कुल। और आज हमरे सब एक साथे ऐसे ऐसे करत हइनी बुढ़ना। तो जीजी सही कहत हो। ए देख, एक काम छुए जरूरत नाई बाटे। एक फेरा फूल छू जिन, जवन बना मेहरान मिले, अपन खाए पी ले जाए, ओकरे बाद थरिया सरकाए देवा होई। जाए दे, बुढ़ना जौन करत हइन ना करे दे। उनकर लाडली जौन पतोह बाटे, ओ करे, ओ करे, दुनों जने अपन करत जाए। हमसे सबसे कामे धामे से कोनो मतलब बा नाई। हाँ, काल राती के कहत रहिन, "दाल भेज दे, दाल भेज दे, बड़ा फुलौरी खाए के मन बाटे।" बतावा बहिनी, दाल भेवाए हन केकरे भरोसे? हम तो ना बनाउब। जिन बनाए, तहू जिन बनाए, हमहू जिन बनाउब। देखी धन कर के बनावत है। ना बनाए वो ना, अपने बनाई है बुढ़ना पीस पास के। हाँ जीजी, हमहू कुछ ना करब। तै घबराए जिन, कउनो चीज होए, पहिले बात हमसे आए बताए, तब जवन जैसे रहे हम तोका बताउब। और तै टेंशन जिन ले, हम दुनों मिला साथे अही, तै हमरे ओरी है, हमरे से कउनो बात तू छुपाए जिन तै। ठीक बा जीजी, कउनो बात ना छुपाउब। आ बुढ़ना आवत हइन, आवत हइन। ए, कउनो कामो धाम होए कि तोहन खाली बैठिन रहबे? अरे अम्मा, आ बैठा। ई बताओ, तोहन खाली बैठ बैठ बतुन्निन फाने है, खाना पीना बने उने कि नाई? कितना टाइम होत बा? ए अम्मा, देखा, हम खाना ना बनाउब ना। केस खाना ना बनउबे रे तोहन? खाबे न का? ए, खाब काहे ना? दाल भे हो, जा अपन पीसा बनवा। हम तो बनाउब ना, हमार तबीयत खराब बाटे। उनसे एक जनी बाटे, उनसे नहीं कह पाओ तो। चला, उनकर तबीयत खराब बाटे, तोहार तबीयत ठीक बाटे, चला तू हइन बनवा खाना। हे अम्मा हो, देखिला हमसे खाना वाना बने ना। आ तोहार जौन लाडली पतोह बाटे, ओसी कहतू काहे ना, ओसी काहे नाई कहतू कभू? ए, कैसन लाडली पतोह रे? तोहन हमार लाडली पतोह नाई है? नाही, हम सबे कहाँ लाडली है तोहार? तोहार लाडली तो ओही हइन जौन आई बाटिन, ओहन के अपन लेके परी रहा। हमसे तो जना सेते ही आई है, हमसे कोनो कुछ सर सामान देहन नहीं रहे, हमार से माई बाप कोनो कुछ चीज देहन नहीं रहे, हमरे से बियाह हम ना, हम सब सेते आई है, लाडली ही बिना तो है वो होई गई हैं। हे देख, तोहन एक बतुन्नी बहुत आवत है, तोहन एक खाना पीना बनवे के करे धरे कुछ मन ना होए तो हमें बताई दे साफ साफ, हम जाई कुल कई लेब, लेकिन तोहन ऐसे बोल जिन। हाँ, हाँ, ना करब हम सबे। जा अपन करा। हाँ, तो जात ही करब और आवत जिन जाऊ। पता चला बनाई के धई दई, आवत थरिया लई लई बैठ जा पसेरा ऐस फैलाई के। एक खी रोटी देब ना तोहे सभी के। ए, काहे ना देबू? हाँ, हमसे बनाई का तू नहीं खातू? तू बनावत का हमसे काहे ना खाबे? खाब, जरूर खाब। हे, इहो के बोली निकले लाग रे, कहाँ से ये इतना बोले सीखी गई बाटे? कनून जिन चाटा डेर के, जा अपन, जा बनवा चनवा। बतावा बहिन, तीन तीन पतोह रहते हमें कौन सुख बाटे, जब हमहिन खाना पीना बनाई पाई। एक खिने काम कही दे तो इनसे सबसे होत नाई, खाली वही पटिए थी लगाए हैं। बेचारी नई नौसर आई बाटे, अब इन्हें हम ओकर चूल्हा में भिड़ाई दे, बतावा। ये सभी करी नाई पावत हथिन, ओकर अड़ुआ लगाए हैं, ओकर पटियती करत हन कि ओका काहे नाई कहत हो। जाए दा, अघाई जात जा, कई लेत जा, बैठ जात जा, तो सबे के जितना अघाई खोई, अघाई जात जा, हम खुदे बनाई लेब खाना। खियाब बनाई बनाई तोहे सभी के। घबरा जिन जा, अब चलत ही कहि देबै कि तोहे सभे बैठत जा भाई, तू सभे हमार जगह लइ ला, तू सभे सास बनत जा, हम पतोह बनी, तोहे सभे बने बने हम खियाई, घबरा जिन जा। आव आवे तो सचवा तोर भतरा जब अइहीं, कुल इकट्ठा होइहीं, तब कहब हम उधन से। हमार तो केहू कहा कौनो करबे नहीं करत, सब करत हन अपने मनमानी। चला भैया, कई लज्जा तो हूँ सभे। खाना बनाई धई देब, आ जइहीं पसेरी भर थरिया लई लई बैठ जइहीं। ओ जौन मोटका हइन, ओ बतावा, इतनी पुरान धुरान बाटिन, घरे बड़वार हइन, इनका खुद समझे चाहे। ए मारत हइन, ओही के सिखावत पढ़ावत बैठी हइन। सिखाए लग जा बच्चू, अबे तो हम बाटी ने, जब तोहार सभी के चले, तब देखा कैसे करत जात हो।